का बताई भइया बाबू, हमार साल भर का मेहनत बर्बाद होइ गए। मने बताओ, इतना दिन से तैयारी करत रहेन अच्छे से ना कि अब निकरी भर्ती और चलब अच्छे से पेपर वेपर देबे और बन जाबे पुलिस अफसर। लेकिन तो निहायत चौपट भवा, पता नाहीं कौने बहल्ला के नाते हमार पेपर लीक होइ गवा है और हमरे मेहनत पहिया पानी फिर गवा। अब आपइ लोग बताओ, हम का करी, कहाँ तक ठीक है, कहाँ तक गलत बाटे? मने एक चक्कर फार्म ऑनलाइन वानलाइन कई के, और ओकरे बाद इतना दूरे गए हम पेपर दिए, पेपर दई के आवत हो तो पता लागत है पेपर लीक होइ गवा है। अब बताओ का होई? पेपर लीक होइ गवा है तो ओकर कौनो मतलब निकला नहीं, चाहे हम कुछ भी लिखे होई। मने इतना अच्छा हमार पेपर गवा गया है, इतना बढ़िया हम लिखे रहेन अब कि हमका केउ पुलिस अफसर बने से रोक ना पावत, लेकिन तो ई चार पैसा के चक्कर महिया और अपने मजा के चक्कर महिया मार के लड़कन कहिया पूरा भविष्य बर्बाद कइ दिया था। यह मेर का करे के चाही? अरे जय केहू पेपरवा लीक कराए है, हमरे सामने आई जाए तो उन्हें उल्टा कई के मारी हम, उल्टा कई के। चार सोटा पीछे, चार सोटा आगे। अरे काव कही अब हम, हमार तो जिंदगी बर्बाद होइ गए ना। अब अगले साल अगर जो कहूँ भर्ती आए तो हम होइ जाबे ओवर एज। कैसे हम पेपर देबे, कैसे हम पुलिस अफसर बन गए? हमार जवन सपना रहा उ तो गवा टूट ना। देखत बाटी ललका बहिनी, देखत बाटू, मने जब से पेपर दई के आवा है और एका ई पता चला है कि हमार पेपर लीक होइ गवा है, पेपर दिहे कौनो मतलब है नहीं, तब से यह मेर धुत्त बना बैठा बाटे, जैसे का भा बाटे, का का सोंग बाटे। मने बताओ, ए भइया, इतना टेंशन में ना हुआ बाबू, चलो खानवा खाए लियो। देखित बाटे कलिए से ना कुछ ना खाए हो ना कुछ पिए बाटे हो, मने शरीरिया देखो आपन। अरे ए भइया, एहमे तोहार कवन गलती बाटे? तू तो पेपरवा देबे के हो ना, अच्छे से लिखे बाटे हो, तो कवन गलती तोहार बाटे? अब अगर जो लीक होइ गवा पेपर, तो ओका दहिजरे पूते के सोचे के चाही कि जवन लीक कराइस बाटे। अरे भगवान देखत बाटे, भगवान के घर देर बा, अंधेर नाई बाटे, जान्यो? अब ऐसा भी योगी बाबा कहत बाटे कि 6 महीना बाद पेपर होई और अच्छे से तैयारी कइ लियो। जवन थोड़ बहुत छूटा रहा वही एक चक्कर तो पता तो चल गया होई कि ये कुल आवत है। आए, तो अपन अच्छे से तैयारी कइ लियो, 6 महीना बाद पेपर फिर जाए दे दियो। कवन दिक्कत, कवन बगत बाटे आए? अपन आराम से करो तैयारी, टेंशनाओ वेंशनाओ ना, चलो खाना पीना खाओ। अरे ए काकी, तुहें तो खाली बोल दिए के बाटे 6 महीना बाद पेपर फिर होई, टेंशन ना लियो। अरे 6 महीना बाद केस पेपर होई ना, उ तो हम जानित बाटे। अरे 4 साल से तैयारी करित बा काकी, 4 साल से ना, और 4 साल में कितनी भर्ती निकरी बाटे, ओका हमें पता बाटे। और मने पेपरवा लीक भय, काहे के लीक भय, कौने नाते लीक भय? शासन प्रशासन के ध्यान नाहीं देक चाही, कौने बात कत्ती शासन प्रशासन बाटे? आय, हमेशा खाली यह ताल ठोक जात है कि कौनो भी क्राइम नाहीं हो सकत है उत्तर प्रदेश में। अरे इतना बड़ा क्राइम होइ गवा, केहू के पता ही नाहीं चला, केहू के मालूम नाहीं चला कि इतने लड़कन के यहाँ भविष्य बर्बाद होइ गया, कितने लड़के सुसाइड कइ लिहिन, कितने लड़के आत्महत्या करे के कोशिश किहिन, लेकिन बताओ तब भी केहू के आँख नाहीं खुलत है। यही मेर लड़के के भविष्य के साथ खिलवाड़ी करे के चाही, ये का बताओ तो हमें? अरे का जानो तोहरे लोग, दादा बाबा हमरे इतना कुल खेत बारी जोते हैं कि हमें कहूँ सरकारी नौकरी करे जरूरत नाहीं है, लेकिन तो हम चाहत रहेन पुलिस बन के लोग के सेवा करी, अपन जवन भी गरीब परिवार दुखिया लोग हैं उनके मदद करी। नाहीं तो जनते बाटू कितना करप्शन कितना का है, आए घूसखोरी कितना हुअत है। इन्हीं लोग के मदद करे खातिर हम पुलिस वाला बना चाहत रहेन। हमार शुरुआत से नाहीं है सपना रहा, लेकिन आज लागत बाटे हमरे सपना पर केउ लाए के एक छोट गोबर पटक दिहिस बाटे, ऐसा मेर होइ गया है। अरे तो भइया, कवन परेशानी, कवन दिक्कत बाटे? तहार सपना कहाँ टूट गवा बाटे? एक चक्कर तो आपन लीक भवा बा पेपर, अगले साल दोबारा तैयारी करो, फिर भर्ती निकली, फिर आपन दिहो। काहे कवन टेंशन लेत बाटो आपन? चलो खाना पीना खाओ, जब खाना ना खाबो, दिमाग कामे ना करी तो लिखबो का, फिर ओकरे बाद निकला भर्ती भर्ती तो। तोहरे सब पगलान तो नाहीं हो कि पागल बने के खाली खाली नाटक करत बाटे हो? कवन मेर बताई? अरे हमार उमरियो तो देखत बाटे हो, कै साल का होइ जाइत बाटन हम। अगले साल जब भर्ती निकली तो होइ जाब हम अंडर एज, पेपर नाहीं दे सकित है, तब नाहीं बन सकित है हम पुलिस वाला। अरे का काहे तोहरे लोग के बुद्धि भरभ्रष्ट होइ गए बाटे, मति मारी गए बाटे। हमरे जियरा पे, हमरे करेजवा पे का बीतत बाटे, हम जानित बा, हम समझित बाटन। बस तोहरे लोग के तो खाली खाल कहि दिए के बाटे कि अपन चलो तैयारी कइ लिहो, दे दियो पेपर अगले साल। अरे का बतावे दादा हो दादा, हमार पेपर लीक होइ गवा, बाप रे बाप। अरे का भवा रे, का चिल्ल गोहार मचाए बाटे कुल एकदम सुनाया है? का भवा, कवन दिक्कत परेशानी आइ गए बाटे? धरती गिर पड़ा कि आसमान फाटि गए बाटे? यह मेर चिल्लात बाटे सब जने। लियो, लियो, आइ गे बाटे नहू। आज अगर जो कुछ नीक करे होते तू, पढ़ लिख के तू ही कौनो अफसर बन गए होते तो हम्मे पुलिस वाला बने महिया कौनो परेशानी ना उठावे के पड़ते। लेकिन तुहैं यार वार छुछुआए से ना, इनके घरे उनके घरे बैठे से ना फुर्सत मिली तब तो तू करबो। अरे काव करे अपने जिंदगी महिया तू, काव उखाड़ से पार लिहो बाटे, जौन यहाँ कहत बाटे काव चिल्लात हो। अरे अब जानो ना पेपर देब का हुआ था, पेपर लीक हुआ का हुआ था ना, तब ऐसा ना बोलते कि काव चिल्लात हो। हले लियो देखो, यह पेपर दई के आए ना, एमे से अगर जो एक क्वेश्चन तू बताई दियो, तो वही लागे दादा तहार गुलामी ना करी हम, तो फिर ओकरे बाद कहो तू, जाने बाटे। और इतना क्वेश्चन आए बाटे में ना, पूरा पूरा सॉल्व कइके यार, नबकी हम पुलिस वाला बने से केहू का बाप ना रोक पावत, जान पावे बाटे। लेकिन काव कहे अब, काव कहे लीक होई गवा है हमार तो एकदम से ना, काव कही हमार तो जीना मुश्किल है अब समझो, हम ना बचब अब, हम ना बचब अब, एका जान लियो। ऐसे पिछली बार जब हमार पेपर वेपर निकल गया, सब कुछ क्लियर होई गवा रहा, तो दौड़ महिया निकल गवा रहा, अपन कुल होई गवा रहा, खाली मेडिकल महिया फंसा बात, मेडिकल महिया मांगे लाग 2 लाख रुपया। आए के इनसे कहेन तो काव कहत है कि अरे हम पैसा गाड़ के रखे बाटी। अरे अगर जो वही ना याद दे दिए हो तो तू, तो ये दिन थोड़ी देखे के पड़ता है हमें। अरे ए अम्मा, ई लियो, यह जवन किताब, कापी, कुल डॉक्यूमेंट वगैरह है, ले जाओ, ले जाओ, ई रद्दी वाले के दे आओ। आज के बाद जवन दादा चाहत रहे ना कि चली हम खेते बारी में भिड़ी, आज के बाद वह होई। हम अपने सपना में आग लगाई तो आज के बाद। अब हमरे पास रह का हो गए बाटे, कुछ नहीं रह गए बाटे। जब तक जियब तब तक करब, नहीं जी पाइब तब करे बाद तो चलो राम नाम सत्य है। अरे ये कलुआ, तै परेशान ना हुअस, जाने बाटे। अरे अबहीं है हम नेताजी से बात कइके आइत बाटे, और 6 महीना बाद पेपर कहिया डेट आवत बाटे, और तैयारी करब अच्छे से। 6 महीना बाद एकदम बढ़िया से निकारे। अब की अगर जो तोहार निकल गए पेपर, तो मेडिकल में चाहे लागी 20 लाख रुपया, अरे निरहू खेत बेच के दिहैं, लेकिन तोहार नौकरी लागी, परेशान ना हुआ। हमार आँख खुल गए बाटे, हमार आँख खोल दियो बाटे तू, जानियो कितना तू अपने नौकरी के लइके, अपने सपना के लइके तू कितना ऊ हो, समझो बाटे। अरे तो भगवान से ना यह मनावो कि पेपरवा होई जाए 6 महीना बाद। अगर जब पेपरवा का डेट ना आवा तो समझ लियो कल्लू नाई है। एका जान भर ले लियो तोहरे सब। अरे काव कही एकदम से ना, अब हम इतना अच्छा हमारे पेपर गवा गया रहा दादा, इतना अच्छा पेपर गए रहा कि इतना अच्छा पेपर कब्बो जाई नहीं। मने बताओ। अरे कल्लू, एक हिसाब से सरकार ठीक किहिस बाटे, पेपर लीक भय रहा तो पेपर रिजेक्ट कइ दिहिस बाटे। अब तू लिख के आयो रहा पेपर, तुम्हें पेपर के लीक के बारे में नहीं पता रहा, सरकार बताइस तबे जानी गए ना। एकरे पहले तो नहीं जानत रहो, लेकिन पेपरवा लीक भय रहा, जे लीक कराइस रहा और जेकरे पास पेपरवा गए रहा, उनके तो आंसर सही सही सब जाते ना, तो दुई अखियाई होती ना होते। एका बताओ तू हमें तो पहले तो, जे पेपरवा लीक भय रहा पाई जाते, वो अच्छे से लिख के होते तो पास तो वो नहीं होते ना, और बच्चन के का होते? आय? और बच्चन के का होत है? और बच्चे तो एकदम फेल हो जाते ना। यही के नाते सरकार रिजेक्ट किहिस तो अच्छा किहिस। अब 6 महीना बाद पेपर होई, अच्छे से तैयारी करो और अच्छे से लिखो, जानो। एक हिसाब से भैया कुछ गलत नाई भय बाटे, सरकार रिजेक्ट किहिस है पेपर तो बहुत अच्छा काम किहिस बाटे। अब एक मोटी बात मान लियो, 10 जने पेपर दे वाले हो, 10 जने में से सात जने कहिया आपन मान लियो कि पेपर पता ना है कि का आई, का ना आई। अब ओहमे से तीन लोग कहिया पता चल गए कि पेपर में यह आई और यह हमें लिखे के बाटे, तो वे तीन लोग तो पास हो जाइए ना। तोहरे सात लोग का पता नहीं है, तो तोहरे सात लोग कहाँ से पास होबो? नहीं पास होबो। यही के नाते सरकार रिजेक्ट की है कि केहू के साथे नाइंसाफी ना हुए, केहू के साथे गलत ना हुए। अब गलत उनके साथे बा है, जब पैसा दे के पेपर लीक कराइन ना। गलत उनके साथे बा, तोहरे साथे गलत नहीं भय बाटे कल्लू। तो भैया, बाबू, बहिनी, ये वीडियो आप लोग पूरा देखो और आगे भी वीडियो शेयर करो, ताकि जो बच्चे पेपर देही ना परेशान है, वो परेशान ना हुए। 6 महीना बाद पेपर होई, ओकरे बाद अच्छे से ना तैयारी करके पेपर लिखे। अगर वीडियो अच्छा लगा हुए, लाइक, कमेंट, शेयर करा जाए और सब्सक्राइब के बटन जरूर दबा जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।